देखो, तोहरेन चक्कर में हमहू पढ़े नाई जाइत है। फीस? अरे तू ओकर टेंशन न लियो, भैया से अपने कहि के ओका हम जमा कराई देबे। अभी कुल हम नाई जानित है, काल तुहें आवे क है तो आवे क है, और ना आयु तो ठीक नाई है फिर। तब और का, तोहरे बिना मन हमरो नाई लागत है, और दिन भर घरे हमार कटत नाई है। ठीक है, रखो ना, भैया हमरे आवत हुइहैं। यह कौन गप सड़ाका होत हो? कुछो तो नाई। आए ना, गोहूँ देखे आए ना। तू गोहूँ देखत हो कि मोबाइलिया में कुछ देखत रहे हो? मोबाइल। सारे देखत ही हरदम मोबाइलिया में रे। मोबाइलिया में हम का देखी थे? कुछो तो नाई। कुछो तो देखत ही, ला मोबाइल दिखाओ हमें। बा मोबाइलिया ना ले। ला मोबाइल देखी के फोन आए रहा। ई शिवानी के हुए रे? तुहें वैसे का मतलब है? वैसे का मतलब है? स्कूलवा काहे नहीं गयो? हम ना जाबे, हमार पढ़े वढ़े मन नाई लागत है। तब का करबो, गाँव में रहिबो? का करे नौवा लिखवाइ ले रे, जब पढ़े मन नहीं लागत है? तो हम कहे ना लिखाई दो, तू ही और भाभी तो मिलके लिखाए रहो, नहीं करकच करे रही। साले, हम तोरे आगे भविष्य के लिए सोच के लिखाए ना कि पढ़ लिख लेबे, सरकारी नौकरी पाई जाबे। गटक क्यों है सरकारी सर्विस करे वाले? ई कुल हम ना जानी तो हमार भविष्य भविष्य ना देखो, हम अपन देख लेबे। भविष्य ना देखबे, बप्पा सार कहि गए रहा कि ओका पढ़ाई लिखा के कोनो सरकारी कर्मचारी बनाई दिहो, और तू सार हियाँ लार चाटत हो बैठ के। एक बात बताई भैया, ई बिन फालतू का बकवास हमें ना सुनाओ। बकवास नहीं, काल से अगर एको दिन नागा करेउ तो जूता से मारब तोहका, हम बताई तू चाहे जितना कोशिश कर लियो, घर से भेजबो, हम स्कूलिया जाबे न करबे। हम बताए करबे का यार, एका तो बताओ। हम बताए देते, हम शहर जाबे। सार नहीं का भाई, हाई स्कूल में तू पहुँचे रहा, कम से कम हाई स्कूल तो पास कर लेते हो, कोनो मार्कशीट तो बन जात कि हाँ, हाई स्कूल तक पढ़े रहे हो। हम हियाँ शहर नाई कहित है। हाँ। विदेश। अच्छा, हियाँ घर से बाहर 2 दिन रही नहीं पावत है, 3 साल हुआ दुबई में, जी हाँ, विदेश। हम रह लेबे, हमें तो बकवास ना सुनाओ। अरे अपना तो कही तो 10 दिन अगर रह के दिखाई दियो हमें ना, तो अपन मोछ मुड़ाई देबे हम। अच्छा ठीक है, तो लगाई लो शर्त। शर्त का लगाई ली? हम पहली बात भेजबे ना करब, तब जब जानी से तू ना रह पइबो, तब हुआँ भेजबे हम। तुहैं भेजे के परी और पैसवा तू ही देबो। दिया, हमारा आइडिया ते सुन, पहले सुन, नीक लागी तो बताए। बताओ। तोका हम सोचित है कि जितना ते पढ़ पाओ, जितना पढ़, बीए एमए करे के हो जौन कर, बीटेक कइले, मन कहा जवन कइले, ठीक? हाँ। और ओकर साथों साथ में कोनो मेडिकल पर लगाई दिसे, बढ़िया डॉक्टर किया, वही डॉक्टरियो सिखा कर। अगर ते कामयाब भई, नौकरी पाई गइस तो ठीक है, नाई पाइस तो मेडिकल खोल लियो कहूँ। नाही, कुल हमरे बस के बात नाही, दवाई सवाई बेचे वाला, समझो? अरे मेडिकल में बहुत पैसा है, रातों रात अमीर हो जाबो, पहले समझा करो। तो हमें बतावत हो, तू काहे नहीं पढ़ेउ लिखेउ, काहे नहीं कइले? यार, हम तोहरे चक्कर में नहीं पढ़ेन, जैसे थोड़े बड़ा भेन, जैसे बप्पा मर गए, ओकरे बाद में जिम्मेदारी हमरे ऊपर आई गई, तो हम पढ़े जाबे कि घर के जिम्मेदारी देखे? हाँ, तो अब हमहू अपन जिम्मेदारी हम देख लेबे, हमें विदेश भेजो बस, और कुछ ना। 2 से 2.5 लाख रुपया लागी। तो पेड़े में फरसा कहूँ तूर के लाई, 2.5 लाख रुपया दे दी तू का? एक काम करो, रोडवा वाली जमीनिया बेच दियो। अच्छा, सार बाप के बपंसी हम बेच देबे, तू हमें बताओ, रोडवा वाला जमीनिया ना, तो तू अपन हिस्सा ना हमरे महके बेच दियो ना। तू सार अब हिस्सों के बात करे लाग्यो। तब ओमा हिस्सा वही ना देबो, हमें आधा आधा बाबा। तो तू जाबो दुबई? हाँ, हम जाबे। हाँ, तो ठीक है, अब तू दुबई जाओ, अगर हुआँ से फोन मिलायो हमरे लगे कि हमार मन नहीं लागत, हम अइबे, तंगई यही है, तो तोका चप्पल वही चप्पल मारब सार। हाँ, ठीक है, चल तोहरे लगे करब तब कहो। चल, हम पूछी थे। ए भाई। का हुआ भैया? ये बताओ, ये कौन गाँव है का? मुर्गी जुअत। अच्छा, अच्छा। ऐसे क्यों, जैसे दुबई, सऊदी, बहरीन, यूएई, कहूँ जाए का इच्छुक है? हाँ, हाँ, है। अच्छा, अच्छा, तो वह हम नहीं करे ना, ना बाबू। हाँ। हमरे लगे असल में वीजा है, दुबई का है, और यही मेर वीजा ना है। जैसे वीजा में ये है हाँ। कि हियाँ से जाए के आदमी कहिया, कंपनी पैसा दी, हियाँ से जाए के दुबई का, हाँ। और कौनो दिक्कत होई ना, फुल गारंटी हमार रही, और काम धंधा कुछ जान लो करही ना है, और सैलरी 2 लाख रुपया महीना। 2 लाख रुपया महीना? हाँ। भैया, कमवा वैसे कौन चीज का है? कुछू नाई करे के यार, जौन बुर्ज खलीफा के नाव सुनेउ है? हाँ, हाँ। मियाँ खलीफा के बात नाई करी। अरे भैया, हम मियाँ खलीफा के नाई कहित है, जौन बड़की बिल्डिंग ही बुर्ज खलीफा। हाँ, वही में हम मेन मैनेजर बने है, सिर्फ ऐसा बैठा रहे है, बस। ऐसो आराम। बड़ा कंप्यूटर रखा रही, एसी लाग रही, बैठा रहा है, बस एक ठो ऐसे पर्ची काट के ऐसे पकड़ाई दिए आदमी के बस। अच्छा, मतलब जे इहाँ ओमा रहे वाले। जैसे हुआँ टिकटवा बटन ना है ऊपरा बिल्डिंग अब जाए का, हाँ, हाँ। वो टोकन दिए है तुम्हें भैया। तो रूम में भाड़ा वाड़ा तो ना लागी? खुद रूम, खाना पीना, कपड़ा लत्ता, बीमार हो जाओ, दवाई, तोहरे घरा केउ बीमार हो जाए तो हियाँ दवाई इंडिया में, यहाँ उधर के फ्लाइट के पैसा रही, बस यहाँ से जौन खर्चा बर्चा लागी वह लागी बस। भैया हमरे हेरतो रहे, लाओ कंफर्म कैली। हे भैया, हाँ? तो हम चले तैयार हैं। अरे तू कहाँ जाए पेबे यार, मजाक न करो, बताओ जैसे किसे क्यों जाबे हो उनका बताओ। अरे हम मजाक नाई करते, हम चलबे। नाहीं तो तोहार औकतिया ही ना है भैया, उतना तू देखी थे हम, तू कहाँ पैसा खर्च कर अरे, ई हमरे रहन सहन पर ना जाओगे ना, खेते काम कई के लौटा हन। शुरू शुरू में जाए में 3 लाख रुपया लागत हो, मजाक ना करो, अगर केहू हो तो बताई दियो ना, हम जाई। अरे तू पैसे के टेंशन न, 3 लाख ना, हम 3.5 देबे। हाँ। हाँ, लेकिन हमार वहीं लगवाई दियो। वो है, ये है यार, आठ जन के काम है ओमा, आठ मैनेजर के, ऐसा लाइन से काउंटर काउंटर लागी, भीड़ बहुत ज्यादा लागत है। तो ठीक है, पैसा कब तक हम तुम्हें दे दी? अरे भाई, जब दे दियो, टिकट हो जाई है, तू देबो, हाँ। ओकरे परसों जान ले तुम्हें भेज दियब। तो पैसा हम तुम्हें काल या परसों भरे में दे दी तो? बिल्कुल, कौनो दिक्कत ना है। तो यही हफ्ता के अंदर हमें भेजवा देबो। हाँ, यही हफ्ता, अगर आज तू पैसवा दे दियो तो तुम्हें परसों हम भेजवाई दी। तो ठीक है, संझक मिलो, आपन नंबर दियो। हेलो, सेव कर दियो। फोन कर लियो और पक्का बताई दियो। अब आओ जाए, हम देख लेकर केहू हुए तो। संझा के हम 3:30 बजे फोन करब तोहरे लगे। हे बाबू, लेकिन एक काम और कह रहे ना। अब काव जाबो गौवा में हियरे। अब भाई पटीदरवे हमरे मिलिहे, उल्टा सीधा चढ़ाए देहे। और उन्हें सारेन का लइउ ना जाओ, चुअर है सारे। हम तोहरे पट्टीदार का ना ले जाब, और आगे हम जाई। अच्छा ठीक है तब। तो जाली नाई लगवाइस हमार भाई, वही दिन कहल कि जाली लगाई दी खेते के चारों तरफ, तो आज गोहूं बच जात, मार सत्यानाश कई दिहिस। पूरा राती मावा पता नहीं लीलगाह चल लिहिस कि साँड़। ए भैया। का हुए? ई बताओ, तू हमार वीजा पासपोर्ट के केहू से बातचीत करियो कि ना? जब केहू मिली तब तो करब कि हुआँ आम घास हुए कि इसे धरा है, जूते लायक दे दी। हाँ, हाँ, तू तो चाहते हो ना कि हम कहूँ जाए ना पाई, हम तरक्की ना कर पाई, बढ़ी ना। अरे यार, हमार खोपड़ी अलग से खराब हो, खराब ना करो, पूरा गोहूं के चल लिहिस लीलगाह राती माई के। एक काम करो ना, हाँ। 3.5 लाख रुपए की व्यवस्था करो, हम बातचीत करें। कैसे का आयो, कोनो फराडी सराडी से बात कही का आयो हुई? फराडी ना हुआ है। हाँ। बहुत बढ़िया आदमी है, जानत हो, जोन बुर्ज खलीफा बिल्डिंगिया ना है? हाँ, हाँ। वही में मैनेजर के पोस्ट देवाइसी, 2 लाख। मैनेजर के पोस्ट? हाँ। और वो बुर्ज खलीफा में? हाँ, और 2 लाख रुपया सैलरी है महीना के, ओकरे बाद खाना पीना रहना सब कुछ जिम्मेदारी उनका। और अगर हम बीमारो होइ गए, हाँ। तो वही सभे दवाई करिहैं। अपने घर के अगर तू बीमार होइ गयो या अगर भाभी प्रेग्नेंट ही, उनका ऑपरेशन ऑपरेशन होई तो उन्हों सबके पैसा वही देखिहैं। ए, इतना बड़ा ऑफर वो के रहा रे? अरे रहे, ही बगलिया के बताइन है, याद ना है, नंबरवा दे के गए। बतुआबो? ना, अब्बे हम बतुआई ली थे, काम कर तू, चलो घरे। आए? हाँ। और हम इसी थोड़े के साँड़ वही गन्नो किनरवा गए हो, का हाथ में तब आई थे तो उनसे बतुआई। और सुनो। का? कहत रहे जैसे अगर आज पैसवा दे देबो तो परो भरे में तहार वीजा पासपोर्ट तैयार रही, तुहे निकाल देबे सऊदी। ठीक है, ठीक है, जेकर उनसे पहले मिलबे, जानबे, समझबे, तब तो भेजवाई देबे। अब कौन पता फराडी हुए तो हम पैसा दे दी, अलगे भेजवाई दी। फराडी ना हुए, कुल मिला के आज सझवा भरे में हम्मे 3.5 लाख रुपया चाही। ठीक है, 3.5 लाख हम चाहे जहाँ से लाइब दियब, लेकिन पहले उससे बातचीत करबे तब तो दियब हम। हाँ ठीक है, तो हम चलित है। हाँ ठीक है, जाओ। चलिए, हाँक दी सड़उन कहिया। वो लगा के पूछी देखी कौन मनई रहा, जौन वीजा पासपोर्ट दियत है। हेलो। हेलो। के एजेंट भाई बोलत बाटे हो? हाँ, हाँ भाई, एजेंट बोली थे, बताओ जाए। हमरे भाई का आप नंबर दिया गया रहा, जिससे कहत रहे कि दुबई में भेजवाओ कि हम बुर्ज खलीफा में यहाँ। अच्छा, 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 रस्ता में मिला रहे, उनसे पता पूछा रहे, तो सही जाएगा कि मजाक कर रहे बाबू? नाहीं भैया, वो अटका बाटे एकदम, कहा थे हम जाबे करब तो जाबे करब, लेकिन कौनो मेर का ओका भेजवावे के पड़ी, अगर ना भेजवाए तो बहुत बुरा हाल कइ दी हमार। नाहीं तो जवान है, फालतू घूमत है, भेजवाए जो चार पैसा कमाबे करिहैं। तो जैसे पैसवा कम बेस ना हुई बाबू? नाहीं भैया, जैसे कम नाहीं हुई, उनसे हम 2 लाख बताए ना, लेकिन 50,000 आउर लागी। काहे से? हाँ। कि 21 सीट बचा है, हाँ। आठ रहा, सात बुक होइ गए, तो सीटिया कहती हमें एक जने 3 लाख रुपया कहा थे, लेकिन तुमसे हम 2.5 ले लिया। नाहीं, नाहीं बाबू, एक काम करो ना, सीटिया उनका ना दियो, हम ही ले लेबे एकदम। और कहाँ मिली आपका, एक बताओ जहाँ। तो हमसे आओ, यही जांघा जुअत के रोडवा के किनारवा मिलो। ठीक है, ठीक बाबू, हम पैसा वैसा लेके आई थे, ओका कल ही तो भेजवाई देबो। नाहीं, आज दे देबो, परसों भेज देब। ठीक है, ठीक बाबू, ठीक है। जाने रहो, दिहो ना सीटिया केहू के यहाँ। अरे जाने हो, कौनो नाहीं दिक्कत है, आओ। ठीक है, ठीक। चलो, लागत है ईमानदार एजेंट मिल गवा है, दे दी 2.5 लाख, चले जाए यार, का करिए। हाँ, हाँ, या दे, या खड़ान भैया, सीधे चलाओ, हाँ, ऐसे ही है, सीधे आओ, आओ। अरे बाबू, तू जांघा जुअत बतायो रहा, हम हुआँ अगवा खड़ा गोरत रहे। नाहीं, हम यहरियन रहन ना, जांघा जुअत के ऐसी तो। अच्छा, तो ई बताओ, जैसे हम 2.5 लाख दे दी, तो ओकर गारंटी कौन है कि जैसे हुआँ, मतलब, वही में लागी नौकरिया? फुल गारंटी, ओकर कागज पत्र तोरे व्हाट्सएप पर भेज दे, तू देख लियो ना। ऑनलाइन। वैसे तो ज्यादा हम पढ़े लिखे ना हैं भैया, अंग्रेजी में भेजबे तो ना पढ़ पइबे हम। अंग्रेजी ना, हिंदी में है। तब हिंदी में है तब पढ़ लेबे। हाँ। हमें विश्वास है तोहरे ऊपर, काहे से कि जब भाई बतावत हो कि एक्के सीट बचा है। भैया, अपने इलाकों में जितना जने सऊदी, दुबई, हाँ, हाँ। यहाँ तक कि लंदन, अमेरिका जाते, हम ही भेजवाई थे सबका। अब यह बात, मतलब, यह कमाई करत यह कमाई करत, करोड़ों में यहाँ सैलरी एक आध जन का भैया। जोखन तू तो ना भेजवाए भाई हमरे गाँव बगलिया? हम ही तो भेजवाए ना जोखन का। अच्छा, तो भाई यार, जोखन का, बिगाड़ू, गोबरे, हम ही सबका भेजन है। अच्छा यार, यहाँ तक एक ठो लेडीज रही, दिल लगना ना रहो। बिगड़ुआ आते ट्रैक्टर मंगा, खरीद के लेके आओ 265वा। हाँ, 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 लेके तो आवा। पैसा कमाते तो लाओ, तोहरे पर ऑनलाइन मार के हमरे लगन नगद है ना। ठीक, ठीक, ठीक। पहुँच गए बाबू, चेक कर लू। हाँ, आइगा, अब तू निश्चिंत रहो। हाँ। परसों चला जाइए। परसों चला जाइए? हाँ। तब ठीक है बाबू, अब याद रखियो, हमरे घर चला, उनका बैठा लेके चला जाओ, लखनऊ में है बता दी, हम मैनेजर के काम है। हाँ, हाँ। हाँ, एसी के रूम में हम चाहित है कि आराम से वो करे खाए, कौनो चीज की दिक्कत ना हुए। और 2 लाख रुपया महीना सैलरी। अरे 2 लाख बहुत है, 2 लाख तो हमारे एक्के महीनों में निकरी जितना तोका दिहन तब वो तो निकरी आई भाई। और 3 साल में तो यार बहुत रुपया होइ जी भाई। 3 साल में यहाँ 12 दूना 24, तियाए 72। 72 लाख। 72 लाख रुपया हो जाए। अरे यार, तब तो हम राजा हो जाए। बहुत बहुत एहसान भैया आपके। अच्छा ठीक है, चलित है हम। हाँ। परसों जाने रहे हो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जाओ। तो साला मशीन बहुत दिन होइ गया नाई चलाए, एकदम जंग खाए हुए, एकला खोल खाल के सब फिटियाइ ली। लाइट के कोनो तो भरोसा रहत नाई है कि कब आवे कब जाए। केकर फोन आवत है ई मैया। हेलो। हाँ भैया। हाँ, का भई रे, काहे रोवत ही? यहाँ तो भेजे रहा सऊदी कह के कि बुर्ज खलीफा पर मैनेजर के पोस्ट है, हमार कुल गांड मारे। गांड मारे हैं, ये काहे रे? लाए कुल यहाँ छगड़ी चरुआवत है। ओहो, वो एजेंटवा तो कहत रहा कि बुर्ज खलीफा में मैनेजर का नौकरी, वो सैलरी 2 लाख रुपया। मैनेजर ना, घंटा 1200 रियाल दिए थे महीनवा का, इंडियन रुपीज में 25,000 बनत है ओकर। मरौ सार, जब नाई कहा हमार माना रहे तो मरौ सार, जब हुआ एजेंट here के लेके आए रहे, मरौ सार, वहीं को हमसे कोनो मतलब ना है। रखो फोन। हम्मे कौनो मेर घरे बलाई लियो, यहाँ 10-10 छगड़ी रोज बच्चा दिए थी, उनका आवर तावर हम्मे बटुअर के कुल करे के परत है। नाई तब नीक है सार, घरे भैंस बियात रहे तब किनारे ना जा रहे, हुआँ छगड़ी का आवर तो बटोरबे करबो तू, मुतोरो बटोरो सार तू। हम्मे बलाई लियो, 3-3 दिन, 4-4 दिन खाना पानी कुछ नाई देते, का बिलवा उठे ही ना है। वो फराडी एजेंट रहा, 2.5 लाख रुपये वो ले लिस, वो छगड़ी में भेज दिस। मरो, 3 साल तू रह लियो, तब भाई आज बहुत छछमाछर हुए रहे सार, यहाँ पढ़ल लिखल रहे हो आराम से नहीं, वो बेकार रहा। हम अइबे घरे। रुको सार, कौनो मेर के बातचीत करी थे, तब बलाई थे तू का। हाँ, कर लियो भैया, हम यहाँ रहबे नाई। ठीक है, ठीक, ठीक, रख। ठीक है। ये इतना हरामी सार निकर गए हो, 2.5 लाख रुपये वो ले ली सार, छगड़ी में भेज दीस। चली उनके लेके तब बताई है। कौन फोन करत है हो? हेलो। कहाँ हो भैया तू? के बाबू? अरे यार भाई, जेका परसों दुबई भेजवा रहा, उन्हीं के घर बोली थे हम, ये पैसवा दिहन ना। अच्छा, अच्छा, अरे तो परसों का उन्हें गए तो भैया एक हफ्ता होइ गए। एक हफ्ता होइ गवा, मानी बात, लेकिन तू कह रहा बुर्ज खलीफा में मैनेजर का नौकरी मिली, वो बेचारा को वहाँ छगड़ी चरावत है। अरे तो भैया तोहरे सुने में फेर होइ गया रहा, हम कहना 3 साल तक पहले छगड़ी चराए ले, हुआँ रहन सहन सीख ले, तब लागी। अरे यार, चूतिया ना बनाओ भैया, हमार पैसा वापस दे दो, बवाल ना करो यार। का कहो पैसा? हाँ, हमार पैसा नहीं, पैसा कहाँ मिल जाई भैया, पैसा तो खर्च होइ गए ना। अरे यार, तो यही मेरे के क्यों करी, तू छेदा चूतिया बनावा जाते कि हुआँ बताए कि बुर्ज खलीफा मैनेजर के नौकरी मिली, वो तो 2.5 लाख, 2 लाख रुपया महीना, और मैं छगड़ी चरावे, ऊँट चरावे। तोहे जौन उखाड़ के उखाड़ लियो, पैसा एक ना दे पाइब हम। तू ना देबो? ना, 1 रुपया ना दियब। ठीक है, तो तोहरे खिलाफ जो कंप्लेन करब, तब पता चली हो जाए। जा, जौन करे खो कइ ले साले हरामी कुत्ता, ऐसे हम बहुत जन का बझायन, कुछ नहीं आज तक केहू कइ पावा हमार। तू खाली हमें मिल जाओ बस, ओकरे बाद में तोहरे खिलाफ कंप्लेन जाए से पहले कर दो, ओकरे बाद में यह धोखाधड़ी के ऊ लिखाई। जाओ, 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 हमार हियाँ से लेके हुआँ तक साठ गांठ है, कुछ ना कइ पइबो, रखो। तू साथ दलालो ये करता है, और का करत हो? चूतिया सारे। पैसा ले हैं सार, इनाय जाते इनके से हम 50 जन का फंसाए। औकात में आई गयो अब। अब भैया गलती होइ गई, हम दोबारा विदेश जाबे न अब तू करबे। खुदे सार सोचो, 2.5 लाख लगाए तुका भेजन, हाँ। और 2.5 लाख लगाए का तब वापस तुका मंगाएन, 5 लाख रुपया हमार लौड़े मिलाए थे 2 महीना के अंदर। यस, थोड़ो जाने रहन कि इतना चूतिया बनाई दी। ऐसे चूतिया बहुत जने घूमत है भाई, दुनिया तू नाई देखे हो, राजनीति भाई नाई जानत हो कि कौन मेर का हुआ था। ना भैया, तो अब हम तोहरे कहवा मनबे। एक काम करो ना, हाँ। हमारे स्कूल में नाम वाम लिखाई दियो, काल से हम पढ़ाई जाबे। काल से तू स्कूल जाबो, स्कूल से अइबो, 2 बजे छुट्टी होत है, ओकरे बाद में मेडिकल पर जौने बताई थे, ऊपर जाबो तू काम करबो। हाँ, हम मेडिकल पर से जौन कहबो भैया, ऊ कइ लेबे, लेकिन अब हम कहूँ ना जाबे। अब दुबई जाए का, सऊदी जाए का, हियाँ कतर जाए का, कुवैत जाए का, हियाँ एकर कुल का एक दिमाग में ख्याल अब ना लायो। ना भैया, अब हम पढ़ लिख के नौकरी करबे। पैसा बर्बाद भवा, 5 लाख जमीन अलगे चला गवा। हाँ। कुछ हाथे आवा? कुछो ना है। अब हमरे सतरह जौन तुहका मुहात रहन तब बलाए लेन वापस, नाहीं तो कोई दूसर हुआ ना, कहते मरो सार 3 साल, वही हमसे नाहीं कोनो मतलब है। अब 3-3 दिन खाना नाहीं मिलत रहा। देखत रहो सार गयो रहा तो मोटान न कौन मेरे को होई गयो। हड्डिया हड्डिया देखाए लाग कुल। खूब सार बलबलान ने हुआ, हम दुबई जाब, दुबई जाब, गए दुबई में झांट खा लिन में कितना छगड़ी का बच्चा आमर बटुए रहे। अरे बहुत ना गिनाओ तो ठीक, कम से कम तो 300-400 बच्चा के। तो कैसे 300-400 बच्चा तो सम्हारा रही रे, हियाँ तो पड़वा नहीं सम्हार पाव रहे हो। अरे वो जो एको छगड़ी गायब हो जा रही, हाँ। तो ओका हेर के लाओ ना, खाना नहीं दे रहा, बांध के कपिलवा मार रहा। नहीं, ठीक भवा, तोरे कम से कम ना, तुहका सीख तो एक ठो मिला कि अपने मन से कोनो काम करबो बिना जाने समझे तो वैसे बात जाए परत है। और ओकरे बाद संझा के ले जाओ, ऊँट का पानी दिए, सारे पूरा टंकी टंकी पानी धरो, पी जात रहे वही कुल। हाथ उठावे ही अपने गटइया में धरे रहत हैं, फिर बाद में पी लिया था। अरे अब बहुत पियत है। अब एक काम करो ना भैया, हमें चलो खाना खवाई दियो घरे। जाओ तो अपने भौजी से मांग के खाई लियो, अभी हम जाते हैं खेते में, हम काम है हमें। अच्छा, ठीक। और टेंशन ना लियो अभी ना, तू जाओ। ठीक है।